कूदो, काहे को लड़ा था, कूदो। गर्मी बहुत है ना। ये गाँव भरे सिर्फ चूतिया बनावत, रोज नहात, इनका जबरदस्ती नहवाओ। हाँ, हाँ। इनके वजह से चार बात घरे सुने मिलत है कि सुबह सुबह रोज नहात है। इनका फेंको लोकाए क्यों? चाचा, गोड़वा सही कइ दी ना? जिंदा होइ गए चाचा। नहीं, नहीं। अरे रहै देव भैया, देहिया अकड़ गए है पूरी। अरे चाचा, ठंडिया वैसे हुअत बा, जस भैया हमार जलेबिया सीधे रहे, देखत के सैठा है सांप यस। परेशान न हो चाचा, जौन हो मेरा होएगा, अब इनके पूरा होएगा। हक्के सोचे नहीं हो का? फूको तो बरत नहीं बाटे। सही से फूको। हे, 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 चाचा। हाँ। अरे, ई सुबेरे सुबेरे पैरवा लेके कहाँ जाता हो? अरे भैया, ठंडी बहुत ही भाई, जहाँ पनिया लगाओ कटि जात है। हम पानी गरम कई के सोच भाई। पानी गरमा के सोचे आए हैं। हाँ। बहुत ठंडी है चाचा, बहुत ठंडी है। जाओ, जाओ, निपट जाओ, जाओ। गा बड़ भैया, ठंडी लोगन के हगम मुतब भारू कइ देहे बा। और का भैया? अरे ठंडी के मारा लेटरिनो नहीं उतरत। ठंडी। अरे भैया, कनवा में कुछ बांध लेव, ठंडी बा, नहीं तो ऐंठ जाबो। देखत हो नहीं, 4 बजे चंदन उंदन लगा के बहरी आई थे। हमें तपता तापे के मौका नहीं ना, ठंडी उंडी तोरे सबके बुढ़वन का आया यार। तापो से भाई, एक जने भाई गए हैं देखे ना, पैरा ले रहे, पानी गरमा के सोची हैं। ठंडी तो पहिन लेहन कि सबही कहा थे कि हाँ, कुछ है नाही, यही लिए पहिन लेने, यहू कोनो मतलब नाही ना यार। गड़बड़ भैया, रोज नहात है। अब चंदनवा लगाए रहा था तो ऐसा लागत नहाए बा। अब्बा जैसे हक्के लौटी है, हाँ। पीछे चले के बा इनके। हाँ। देखा यार, नहाते कि नाहीं नहाते। हाँ, कि झूठा चंदन लगाओ सारा वो। हाँ। हाँ। ला लो, पाती रखो बारे थोड़ा। हाँ, ठंडी बहुत बा भाई। आज रहे दो। चलो, इसे। अबे, तपते हो का? अरे, ठंडी बहुत बा भैया। तापो, तापो, हम चली थे नहाबे अब्बे। नहा कामे जाबे यार। गड़बड़ भैया। आओ चली, आओ चली, आओ देखी। बहुत ठंडी बा भैया। चलो नहाए ली। का नहाई यार भाई, एक महीना पहले तो नहाए रहन। भाई चल जी दो चार दिन, तब पानी वानी छिटका ली वैसे। आज तो सबसे ज्यादा ठंडा पानी बा। आज हम कुल्ली न करब, थोड़ा सा बस ऐसे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनो हरि। के नहाए ठंडी में भैया, केका शहीद होए के बाय। अब चंदन लगा ली बढ़िया लंबा के, बस वही सर्टिफिकेट हो जाए नहाए हैं। वो बड़ी तकड़ी ठंडी बा। पानी बहुत गरम, हम गरम पानी से नहीं नहाई। अब एका फ्रिज व्रिज में रखी पानी तो फिर नहाई। का कहो भैया, गरम पानी बाय? का बड़ भैया? अरे जवानी चर्रान बाय, ठंड में गरम पानी जनात बा इनका। के पानी फ्रिज में रखा है यार, बहुत बहुत गरम बा यार। अब हम हथवा लगावते एकदम यार जरियस गयन। अब के फ्रिज में पानी रखे, के नहाए है इतनी तो गर्मी नहाबो में? ना? नहीं, नहावे तो है यार, बिना नहाए हमार नहीं चलत यार। हाँ, हाँ। हाँ, नहाए नहीं रहत ना तो पता नहीं किसकी पेटवा में ऐंठा ऐस करा था खूब। अब एक काम करी थन, जाई थन पर उधर ताले वाले में नहावे, का ताले के पानी ठंडा है ना। हाँ, चलो। केउ आवे ना हुआँ, हम यार केउ के सामने नहाए नहीं पाई थे, हम अकेले नहाई थे। अच्छा, अच्छा। हाँ, केउ आवे ना हुआँ, दिखाए ना पाए। सही में नहाए? पता नहीं। अब देखियो। नहा लिए भाई हम। यार ठंडी बहुत बा हो आज, का करी? बहुत ठंडा बा भैया, के नहाए यार हमन? भागो यार, मरे के बा हमें। नहाए के बिना हम मानब ना। अरे यार, अब इतनी दूर आवा हम तो बिना नहाए जाबे यार। पानी गरम बा, हम तब्बो नहाबे। हालांकि हम गरम पानी से नहीं नहाए, लेकिन नहाबे। दूर हट जाओ, दूर हट जाओ, नहीं छिट्टी उट्टी पड़ जाए, बाद में कहबो कि छिट्टी पड़ गए। दूर हटो। नहाओ, नहाओ। हाँ, नहाओ भाई, नहाओ। जाओ, जाओ, हम नहा के उबे जाओ, नहीं छिट्टी उट्टी पड़ जाए तोरे सबके। अरे तो नहाओ भैया, जल्दी से नहाओ, हमहू सब देखी जाई घरे। जय बजरंगबली। जाओ, तुम्हें नहीं छिट्टी पड़े भैया। अरे तो कूदो। नहाए ना भैया ये। कूदो, काहे को लड़ा था, कूदो। गर्मी बहुत है ना। गड़बड़ भैया। हाँ। भैया नहीं है, नहीं है। तो फेंको। इनके वजह से घरे रोज हम डांट सुनित है कि सुबह सुबह रोज नहात। और का? आज इनका फेंको, वीडियो बनाओ, सोशल मीडिया पे डाला। हाँ, हाँ। ए, पकड़ो, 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 पकड़ो। नहीं यार, नहावे, हम नहावे, रुक जाओ, हम नहावे कही थन। गड़बड़ भैया, हाँ। पकड़ो। हे भैया, हे, वीडियो बनाओ। नहीं, रुक जाओ, हम नहावे यार, इंटरनेट पर ना डालो, सब वीडियो नहीं वायरल हो जाए। राजू, बताइए भैया, हम नहावे यार, छोड़ो, बताइए, हम नहावे। ये पकड़ तो, पकड़, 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 उधर छोड़ के। राजू यार, नहावे के जबरदस्ती काहे के हो यार, ए? राजू, राजू, रुक जाओ। हम नहाए लिए भैया, राजू के घर। अरे हम नहावे भैया, परेशान ना हो गए थे। हम नहावे, ये गड़बड़ भैया, छोड़ दो, हम नहाए थे यार, रोज नहाए थे। रुक जाओ। गड़बड़ भैया, हाँ। बाय की गा? हमें लागत बा गा। केहू से रामो राम नाम न लेहो। हाँ। और रोज नहात होते तो इनके ई दशा होते। और का, झूठ बोले लो एक फल पाइन। अरे भैया, के कोई संकट आता है। अबहीं 2 घंटा पहले मैं, अरे संकट है। रोए का कोनो फायदा नहीं ना भैया। चलो पानी छिचकारो, ले चलो भैया। खबरदार, केउ पानी ना छिचकारियो, ठंडी बहुत होत बा। पानी ना पड़े से एक बूंद हमरे ऊपर। भरम आय, भरम आय भैया, ई भरम आय हमार तोहार। चलो, ले चलो फिर। हाँ, ले चलो।